बतावा भला, एतनी टेम होई गए, मुला अबहीं दुआरे हमरे कुचरी नाई परी है। भतार काटिन पता नाई का और लुसुर लुसुर वही घरहिन मा लगाए रहा थी, कमवे नाई सरियात इन्हने के। हाँ भिनसार पता नाई कौन भंडारा उल्टती रहा थी, बैठी बैठी दूनों जनी। तो कहिए लावा पहिले दुआर मुहार साफ सुथरा कइ देई, पता नाई के आवे, पता नाई के जाए, जे आए वो थूक के ओरवाई दे कि बतावा फलाने के दुआर मुहारे ऐसन गन्हात रहत है। अब का करी, माई तो हमार दुआरवा ठाढ़ी है, अब तुरंते पूछे कहाँ जाती हो बैग वैग लेके, का बहाना बताइब हम। और ना जाब तो हमरे बॉयफ्रेंड रिसियाई जइहैं, करबे तो काव करी हम। अब बहिनी जाबो जरूरी बा। टिरिंग टिरिंग, टिरिंग टिरिंग। ई पता नाई के टनकाई दिहिस, देखी तो केकर फोन है। हाँ, हेलो, के बोलत बा? अरे हम हई और के बोलत बा? अरे निसरू घरा मा से? ए, निकरत तो हई, का करी, यही माई हमार बा दुआरवा। हमरे तो बड़ी डर लागत है, अब्बा माई पूछे तो हम का बहाना बताऊ? जा यार, तू एतनी बैल बुद्धि हऊ, तू बहाना न बनाए पाबू अपने माई से। अरे सुनत हऊ हो, आज का हुए? का हुए? आज सूखे तो हुए। ए, सुख तो होबे करे, मुला सुखवा के अलावा का हुए? सुखवा के अलावा का हुए? और सुखवा तो हुए, और का हुए? और तो हमें जाने कुछ ना हुए। अरे कुछ खाऊ आऊ तो ना है? का इतनी जून तक हम उपवासे परी रहब? चाह पिए हई और जौन है और कुछ तो नाई खाए हई, मुला ये चहिया पी लिए हई। का यार, तुहू गजब हाहानी रहत भिनौखा भिनौखा। सबेरे सबेरे खटिया पर से उठ के पहिला काम हुरबे रहत तहार। ई का कहत है? और सबेरे सबेरे उठन अपन ब्रुश मंजन किहन, ओकरे बाद चाह पी लिहन। बतावा, आज सबके गर्लफ्रेंड और जौन है अपने बॉयफ्रेंड की खातिर करवा चौथ भूखी हैं। हमसे सब पूछत रहे, हम कहेन हमरा गर्लफ्रेंड केहू से कम है का? उहो भूखी है। मुला तू भूखी ना हऊ हमरी ताई। अब हम जान गए तू हमसे सच्चा प्रेम नहीं करतू। का कहत है? आज करवा चौथी हुए, का करबे करी? चला कौनो बात नहीं ना, अब हम भूखी है तोहरे खातिर। मुला हम तुमका देखब कैसे? अब बिना मर्द के मुँह देखे तो जौन है चाँद के पूजे नहीं हो सकत। ई तू का कहत हऊ? अगर तू भूखी रहबू तो हम आए ना जावे तुमका, तहार व्रत खोलवावे के ताई, पानी वानी पियावे खातिर। मुला कैसे अउबा? यही हमार माई रहिहैं, भौजी लोग रहिहैं, त तू कैसे अउबा? का सबहिन देखी न लेइहैं? जा तहार भला भई, तो का हम बैंड बाजा लेके आउब बजावत नाचत, सब देख लेइहैं हमका? अरे चुप्पे से आउब, अपन पूजा पाठ कइ लिहू, चला जाबे। अच्छा चलो तब ठीक है, का करी, हम आई कि नहीं आई? अरे नहीं, अब रहे जावे का, प्रोग्राम कैंसिल होइ गया। अब जौन है बाद में जब आवे के होई तो तुमसे बताउब। हाँ, तब ठीक है। अब बहिनी, अब कैंसिल होइ के चली, अब हम इंतजाम करी, देखी तुम्हरे भौजी लोग काव काव करा थी। ए मोरी बहिन, ई देखा, ये काव करती हैं, कहाँ जाती हैं झोरा झंडी लइके? अरे ए चंपा बहिनी, ए चंपा बहिनी, यहाँ आइयन घूमा तो, कहाँ जाती हो तू? हाँ? का हुआ भौजी? का है? बहिनी तू कहाँ जाती हो, बैग वैग ले है? कहाँ जात है रे भतार काटी? हाँ? कहाँ जात है? देखा ये बूढ़ा अपने दुलारी ढेरिया के गुण। ना केहू से पूछब, ना केहू से पछोरब। सुबेरे उठ के अपन चाह पानी कइके देखा निकल लेती है ये। ए, घरे में केहू से पूछे है एक कौटुआ का? पूछे है? हाँ? कि अपने मन का मनबड़ होई गए एते। अरे हम सोची से जाए द बिटिया हुए का एका बोली, बियाह का शादी बियाह होई जाए, चली जाए अपने घरे दुआरे। वो तो नहीं भतार काटे, वो अपने मन का होई गए हैं बहिनी से। अरे माई हमार बतिया तो सुनबू? का सुनी रे? का सुनी? का सुनावत है ते हमका? ए माई, हम ई कहत हई कि हम जात रहेन अपने सहेली खिया। नानी, ई बैग वैग लइके सहेली खिया जाती हऊ तू? कौन तहार सहेली रमूनवा है कि तू उनके खिया बैग वैग लइके जाती हऊ? अरे माई, हमरे सहेली खिया आज बहुत बड़ा फंक्शन है, फंक्शन। त यही कुल अपना सारा सामान धरे हई। हम सोचेन कि यहाँ से बताओ तैयार होइके जाई, जेहन देखे तेहन पूछे, "कहाँ जाती हो, कहाँ जाती हो?" तो हम कहेन, "जाब वही सब तैयार होए, तो वही हमहू तैयार होई जाब।" बोला, "माई, अब जाब कैंसिल कइ दिया, अब ना जाबे, इसी ही ना पारा। जा, जा चुप्पे, जाई के बैग जमा धर के घरे में है, और जाई के भौजाइन के साथे हाथ बटावे अपन। कति यही घरे इतना कार है यार, करवा चौथिया है, महन्नो टहली रहा था करे का। ए नानी अपन घर छोड़ के जाती है सहेली सहेला खिया।" अब पाए का कहत है ये मोटकनी, आय? बिना उनका से तीन का तीनों जनी कौने भंडारा में लागी हऊ? देखाई नहीं पड़ती हऊ। अरे सासू अम्मा, ये हम ई कहे आई रहन है कि जौने है कुल इंतजाम तो होई गया है, मुला भाई उड़द का दलिया नाई ने घरा में, देखा था ई डब्बा उब्बा कुल देख लिया, कहूँ नाई ने एको छटाक। अब वही चौरा के पिसनो का इंतजाम नहीं भवा है। का हुए सासू अम्मा? का हुए का? जाए के खेते में से एक बोझा सहारा काट लावा और पीट डारा। और धान कूटी डारा, ओकरे बाद बैठ के पिसान घरे पीसी ला। हमरे सब ही ऐसे करत रहेन हैं। और का हुआ था? आजकल के बिटिया पतोहन का कुछ करे का ना कहा, बस बैठे बैठाए कुल मिल जाए, बना बनावा बस। ओ सासू अम्मा, अब हम जाब जौन है सहादा काटे, त कबो का पीटब, कबो का झुरवाउब, कबो का हम कूटब, और कबो का हम पीसब बैठी के जाता कानी महिया। तब तक तो करवा चौथ हो चली जाए। का करी नानी है, तुमका पहिले से नहीं सोचे के रहा है? जब संघे आए बरात तो समधिनिया के लाग डका उहे हाल के है सब जनी। देखा चटकिलिया ओटकिलिया के अपन पीटा पाटा हुआ तो ले लो 2 किलो चाउर और पीसी डारा। अब और का बताई हम? और बनवारी के भेज दे अपन जौन है दाल ले आवे बाजारे सनी और भिगोई दे धोई के अपन। और वही में जौन है एक पौआ न होए मटरी के नाई चना के दाल मिलाई लिहू, सहेगत होई जाए। तंची बढ़िया हींग ऊंग डाई के बनाऊ और धनिया के पाती वाती होए ओका तंची काट दिहू वही में। ना वैसे सब जनी छोपी डारा। और बढ़िया छोट छोट बढ़िया बनाऊ नरम नरम, जने हमरे दांते से कटी जाए। तो बनाई रहू जैसे पाथर मोटका ना, जब खाए तो हम खाए पाए होई दांते से कटा हुए हमरे। पाथर बनाई दिया थी, पाथर सब जनी। अरे ठीक है सासू अम्मा, बकी नरम बन जाए। तब की हमें लागत है कोनो लइके खोल दिए हैं, हवा लागी के कुल फरवा में है। मुला अब की हम बढ़िया ढाक तोप के तोरे ताई पहले से काट के धई दिया नरम नरम। हाँ तब ठीक है, जाए अपन करा इंतजाम। ये मोटकनवा के हमका चार गाली बिना देवाए इनके संतोष नहीं होता है। हाँ नहीं तो। देखा सासू अम्मा, कुल सामान तो अपनी जगह में सहेज लिए है, हमरे सब ही जुटाई जुहाई लिए है। मुला तुहू देखी ला कौनो चीज भूला भटकत नहीं ना। अरे दुल्हनिया, ई तो बड़ा नीक नीक सामान है। आ करउआ रउआ देख रे कैसे कैसे सजावा बजावा आया है। एक हमरे सबके जमाना रहा बहिन, वैसे कोहारे खिया से सादा बोदा वैसे माटी के करवा आवे, अब वही में पूजा पाजी ले आई। मनवा तो कुल ठीक है देखात है दुल्हन, और जौन है जाए अपने कुल धई दे जा पूजा के घर में, और जा अपन जल्दी से फरा वरा बनाई के पूजा पाजा के इंतजाम करा। देखा संझा होए वाली है। तो बहिनी, जुगा के हिसाब से समानवा बहिनी कुल चेंज होइ जावा करत बा। देखत नाय हो? आजकल तो बहिनी मियर मियर के सामान मिलत है, मियर मियर के। आ जेतना पैसा हुए उतने खरीदारी मनई करे। अरे सासू अम्मा, हमारा सामानवा देख ला करउआ उरउआ। हमार देखा तो पितरिया वाला करउआ कैसे के चमकत है नीक नीक। और केतना बढ़िया हमार पेंट वंट कीन बा। अरे दुल्हन देखे तो, अरे कुल सामानवा नीक है कुल। तोहरे दोनों जनी के कुल सामान बहुत नीक है, एक से एक आइटम से आइटम तो है। करे दुल्हनिया, ओका बसंतिया के खबवा देहे, ओकरे मारे भूख के लागी रही है, सुबह में से छछी माछर के है। ए सासू अम्मा, उनका हम लई गए न खबवा बनाई के परसी के। मुला कही कि भाई हम खाब ना, हमरे पेटे में पता ना कैसे गुड़गुड़ गुड़गुड़ होता है। हाँ? आओ कही से भतार काटी, पेटवा में गुड़ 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 होता है। और भिनौखवा से उठ के मार कटावन किए रही, हमरे मारे भूख के लागी है, हमरे मारे भूख के लागी है। तै फुरे कहत रहे दुल्हनिया कि जौने दिन खाब बन जात है सौकेरे, वही दिन उनके भूख नाई लागत। और जौने दिन नाई बना ना, तो वही दिन मारे थी छछमाछर कई डालत थी माई हमार। पूरा गांव गोहार कई रही है, भूख लागी बाय, भूख लागी बाय। और जब बने के धरा रहे तब ना पेली है। बे आज उनका बताई थे हम, ना उनके मुँहे में हम हुरी दिहन लइके खाब दाल भात तो कुछ भैन ना है। अरे देखी तो नानी हमरे केतना खात ही, केतना उनके अमात है, ढीढ़ा महिया। उनके ढियम जब देखा तब आगी लागी रहत है। अरे मोरी बहिन, माई वाई तो हमार बहुत गुस्सानी है हमरे ऊपर। बहिनी करबे का करी, अपने बॉयफ्रेंड खातिर हम आज करवा चौथ भूखी पियासी है, तो बहिनी कैसे के हम खाब खाई ले। अब खाब खाए के थोड़ा रह जात है। अब माई भौजी से कहू नहीं सकित कि हम भूखी पियासी हैं ना, चार गाली बहिनी ऊपर से देंगे, जौन लतनो मुकनो परे तौन बार बाद है। हाँ? अब भौजी वौजी तो हमरे कुल इंतजाम कई रहे हैं। अब बहुत ढेर कुल सामान खरीदे हैं। हमहू केतना कुल सामान खरीदे चाही का? अब बहिनी कैसे से केतना कुल सामान हम खरीद पाई? अब कह दी बॉयफ्रेंडवा से कि हमरे ताई थोड़ के सामान मंगाई दिए। हाँ, न तो कैसे हम पूजा पाठ करब? यहाँ से कल्ले में निकल लिए। ठीक है सासू अम्मा, तो हमरे सबही जाते ही अपन फरा वरा बनावे के इंतजाम करी। हाँ, जाओ दुल्हन, जाओ तोहरे सबही। और नानी हरे कहूँ देखइए तो उनका पठाई दियो हमरे लगे तो, और जा हमरा खबा परस के लावा, खाई ले दुई कवर, और तंची चली हम ओढ़नी ले आई। हाँ, ठीक है सासू अम्मा, बैठो लावत है, जाई कुल सामान धर आई। का रे गुठली, तहू भूखी है रे? अबे और का दीदी, का तू चोरी चोरी करवा चौथ मनावे जानत रहू, हम नहीं मनावे जानत? अरे हम तो तोरे जीजा ताई भूखी है, तोरे जीजा ताई। अरे तो का हम दूसरे खातिर भूखी है, हम तोरे जीजा खातिर भूखी है। बुला गुठली, कहियो हमसे बताए ना रे कौन लड़का हुए हो। कहो दीदी, तू हमसे बताए रहो कौन लड़का हुए? हाँ, भले कहे रे, हमहू तो नाई बताए न। आ का बताई, एक मनई से बतावा, 10 मनई जानी जात है, गाँव गोहारी होई जात है। तबे हम सोचे हम केहू से बताउब ना। कैसो कैसो आज बहिनी करवा चौथ पूजा पाजी लेई, हाँ, तब जाए के झूमा जीव है, सुबह से भूखी पियासी। उहे तो हाल तो हमरो है दीदी, उ तो जान ला केहू जाने नाहीं पाइस, आज भौजी माई सब जानत जानत बची गई। अरे तो जोका परी रही सब जनी, खाब खाए ला, खाब खाए ला, खाए ना हो, खाए ना हो। मुला हम कैसे कैसे बहटियाई के चली गए अपने सखी खिया। अब पूरा दिन वहीं रहेन, कहन कि जात है सबके मेहंदी उहंदी लगावे ताई, सखी हमरे बलाए हैं। तब कैसे कैसे हमार दिन पार है। का रे गुठनी, ई सामानवा वानवा कैसे जुट्टे जुहाए है रे? का दीदी, यामा कैसे जुट्टवे जुहावे का बा? आ तू तो जुट्टे जुहाए हो। ये नानी हरे, हम तो उन्हीं भौजी लोगन के उठाए ला है, भौजी लोगन के। उन्हीं सबही आपन जौन है जोर बटोर के कुल धरे रही, तो हम अपने उठाए लाए। हम सोचे अबे पूजी के ओकरे बाद ले जाब धै आउब। और एक मारा के शरीर के हम देखा तैयार होई के ठाड़ी है। मुला भाई तहार जीजा अउबे नहीं किया, पता नहीं कहाँ बाज है। ओए हाल तो हमारे भाई जीजी, हम तो अपने सखी किया से मांग के लेके आ है। हम कहने हमारे भौजी आज खरीद की खरीद ना पाई है, और अबे पूजी के तहार लाए के दे दिया है। तो हमार सखी चोरी से दिए हैं, चोरी से, केहू जानत ना है उनके खरिया में। बोला हमार जिया डेरात है, धक धकात है दीदी, धक धकात है। मुझे सुना हुए कि जौन है भौजी अब्बे आई जाए। उन्हों से उनका पूजे के है, उन्हों से उनके पियास वास लाग होए भाई। अब ये सब अउबे न किए, पता नहीं कहाँ है रह गए। कहे रहन कि सौकेरे चला आया, जौने जल्दी से हम पूजा पाठ कर यही और के दिया खी ना पावे। लागत बा जौन बचावत है तो आज होई जाए। ऐसा ना बोल रे गुठली, शुभ शुभ बोल, शुभ शुभ बोल। हाँ, शुभ शुभ बोली दीदी, कुछ देखात ना है हमका शुभ शुभ। आ कल से सजे बजे ठाड़ी है, मुला भाई देखाई नहीं पड़े। अरे तो गुठली कैसे आई है रे? अरे तो दीदी हम आपन दुपट्टा वहीं बांध के लटकाए है, हम बताए रहन पहले फोनवा में कि दुपट्टा आपन बांध के लटकाई देवे और वह पकड़ के छता पर चढ़ी आया, हम वही छता पर ठाड़ी रहबे। अब हाली से आपन आरती वारती उतार लेब, ओकरे बाद चला जाए हमका पानी वानी पियाई के, गिफ्ट उफ्ट दे के। चलो ठीक है, आए तब। चलो डार्लिंग, हम आई गए ना, पूजा पाठ करो। हाँ, आई गए। जैसे लागत है बहुत जल्दी आई गए, बड़ा उतान भा है। तो का करी, आज इतना ट्रैफिक रहा कि घुसके न पावत रही गड़िए, कैसो कैसो हम आएन। तो कहाँ तुमका दिल्ली बम्बई से आवे के रहा कि तो ट्रैफिक ना खत्म होत रहा। जब तुमका बताए रहे सौकेरे आई जाया, हमरे भौजी ओजी न जाने पावे ना, वही छता तो नहीं सोने ये पूजा वूजा करे, आज आखिर छता तो इतना ही है। ई का हुआ गुठला, तोरे दीदी तो यहीं ठाड़ी है, ये केका इंतजार करत हैं? एनहू तो भाई शादी बियाह नहीं भवा है। अरे तो जैसे हम ठाड़ होई के तहार इंतजार करती, वैसे दीदी हमें ठाड़ी हैं जीजा खातिर। जीजा हमें वही नहीं आ है, आवत वही है। अच्छा, दोनों बहिन चोरी चोरी करवा चौथ मनावत हऊ। हमें ज्यादा शौक वौक नहीं लाग रहा करवा चौथ वौथ मनावे का। तो ये ना कहा कि करवा चौथ सबके मेहरारू भूखी रहती, सबके गर्लफ्रेंड भूखी रहती, तो तू काहे नहीं भूखी हो? तब हम कहे लाव भूखी रह जाई। ये तो डार्लिंग है ना, गुस्सा काहे परती हो? आखिर ई लहंगवा तो हमहिन तोका दिहे रहन गिफ्ट मा कि हे लहंगा पहिर के करवा चौथ मनायो। हाँ, जैसे दिहे रहे, बहुत एहसान कर दिहे रहे हमारे ऊपर। आज सुबह से भूखी पियासी, पियास के मारे हमार जीव जाता है। कैसो कैसो बच बचाई के तो हम ये उठुआ पहुंची है मुकाम पे। अरे जो धक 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 जैसे इंजन चलता है कि कहूँ यस ना हुए केहू देखी ले। डार्लिंग, अब शांत होइ जा, हमरे सबही आई के है। अब हाली से लावा आरती वारती उतार ला और पानी वानी पिया दी तुमका। और गिफ्ट तो तुमका पहिले न दे दिए है हम, कि और कुछ चाही? चाही तो हमका बहुत कुछ, मुला जवन चाही तो हम मांग लेब तुमसे बाद में है। अब ई जवन करत है तवन करी। अच्छा ठीक है भाई, अपने सोच विचार लियो, ओकरे बाद बताई दियो तुका गिफ्ट में काव चाही। ऐसा लागत हमका चांद तारा दे दी है गिफ्ट में, ये सब बात कहीं करते हैं, अंबानी ठहरा है। अरे डार्लिंग, तू तो चांद तारा खुदे हो, तुमका चांद तारा के कवन जरूरत? अरे ए बहनोई हे, हमहू यही ठाढ़ हन हो, हमरा तंची लिहाज करो, तोरे समय अकेले नाई है। हाँ सड़वाइन, हम तो तुमका भुलाइन गए हन भाई। डार्लिंग, हमहू आई गए ना, चलो पूजा पाठ कराओ आपन। ई का रे दीदी, जीजा पुलिस में है का? अब और का पगला, हम ऐसन तैसन मनई का जौन है प्रेम करब? अरे पुलिस वाले हैं, पुलिस वाले। अब पैसा पे जान ला, पैसा पे कदम सोवत हैं। तबे तो हम इनसे प्रेम करी थे इतना ढेर को ले कि ताई भूखी पियासी है। ऐरा गैरा नत्थु खैरा खातिर थोड़ा हम है। अरे हम कब से इंतजार करत रहन हैं, आखिर जौन है इतना देर काहे होई गवा? ई का कपड़ा उपड़ा तो नहीं चेंज किए है बढ़िया बढ़िया, और जौन है वही अपन वर्दी में चला आया ऐसे। अरे डार्लिंग, का करी, जनते हो ड्यूटी वाला है, छुट्टी मिलबे नहीं करते, हमेशा ड्यूटी पर रही थे। तो अबहीं हम देखेन घड़ी तो हम कहेन लेट होई गवा है, भागी जल्दी से। तो घरे जाई तो कपड़ा उपड़ा बदली तो हम देर होई जाते। तो यही के मारे हम ऐसे भागी आएन। हम कहेन नाहीं तोरे पियास उआस लाग होए, आपन जल्दी से पूज ऊज ला तब जाई। वही लागे घरे। ठीक है, चलो। डार्लिंग, तू तो आज गजब ढावत हऊ, गजब। हमरे करेजवा तो एकदम छुरी चली जात बा। ए जी, चुप रहा, हमका हंसावा ना। कैसे कैसे हाली हाली पूजा पाठ करी। हाँ, हमरे मारे पियास के लागे है। हंसत हऊ? हम कसम से कहत हई, जान ला कि तुमका देख के आज चांदव शरमाई जाए। ए दीदी, जीजा तो बहुत मजाकिया मालूम पड़त हैं। अरे गुठली, तोर जीजा हइये वैसे हैं, यही मजाकियापन मा तो हम उनसे प्रेम करे लागे कि चांद लगबे करब। जौन है, कैसे कैसे सबके कपड़ा लत्ता सब सामान चोराए के तो हम आज पहिरे ओढ़े हई। अच्छा, ई बतावा, कैसे कैसे आया है छता पर? आओ बताई डार्लिंग तुमसे हम, उहे जौन तोहरे पिछोरवा निमिया के पेड़वा है, उहे पकड़ के तोहरे छनिया पर चढ़ेन है। और छनिया पर चढ़ी के ओकरे बाद फिर नीम के डारे पर से जौन है बैठे बैठे घुसकत घुसकत तब कैसो कैसो आए के तोहरे छत पे हम पहुँच पाएन है। और जान ला कि डरिया लागत रही कहूँ गिरे न जाई, हाथ गोड़ टूट जाए, गाँव गोहार होइ जाए, तो बड़ी बदनामी होइ जात अगर ई कुल होइ जात तो। अच्छा, चला, भला बच गया, आई गया निके निके। ए, गुठली का? ओ मेरे पिया की उमरिया बढ़ाए रखना, चंदा हमका सुहागन बनाए रखना। हो चंदा हमका सुहागन बनाए रखना। ना मांगू सोना, ना मांगू चांदी, ना मांगू सोना, ना मांगू चांदी, मेरी मांगों में सिंदूर सजाए रखना, चंदा हमका सुहागन बनाए रखना। अरे गुठली, तो सेनुरा लगाई लिए है का बिना बियाहे का? आई जा जीजी, कैसे सेनुरा लगाई ले, अभी बियाह हुआ ना है तो? कहीं तो गावत है, मांगों का सिंदूर सजाए रखना। ए, उ तो गीतिया वैसे बा, तब काऊ काऊ गाई जब गीतिया वैसे बाटे तो। अच्छा, तब चल ठीक है, हम तो कही तो पहले से टिकट आके लिए है, बिना बियाहे नोहन के। हाँ, और का, तू तो हमका पागल ही समझत हो। कंची हरिया आवा जी, अतनी दूर से कैसे हम तुमका देखी? ओ, हाथों में पूजा की थाली, आई रात सुहागों वाली। हो चांद को देखूं, हाथ मैं जोड़ूं, करवा चौथ का व्रत मैं तोड़ूं। ओ तेरे हाथ से पीकर पानी, दासी से बन जाऊं रानी। चली बहनी, देखी चंदा मामा निकरे कि ना? हाँ, मारे पियास के लाग गया है। कुल इंतजाम उंतजाम कइ लिए है, हम कल एकदम छता पर देख ले। अरे मोरी बहिन, ई का कुल होत बा? अरे मोरी बहिन, बूढ़ा तो लागत है बलावे के पड़े। आए के देखे तो अपने नानी के कांड, कवन गुल खिलावती हैं सब जनी। तो कही बहिनी, बहिन सखी खिया से ना आया है। तोने के सब का कदर था ना देखा। अरे मोरी मैया, ये सबही बिना बियाहे गौने का करवा चौथ मनावती हैं। ददई रे ददई, बपई रे बपई। तब भगवती काटे का मुँह देखा दहिजरा का पूते के, जैसे छक्का लागत है बहिनी, छक्का। कसो तो बहिनी ठीक ठाक है, ई तो पुलिस हुए, ई तो ठीक है। आवा बहिनी, वो छक्का के ताई भूखी हैं, और दूसरा लड़कियां ना पाई हैं, बूढ़ा का बलाई। तब ठिकाए, ऐसा ना ठिकाए बहिनी, तो कहीं हमारे बिटिया का पधुआ लगावती हैं। अरे ये बूढ़ा, अरे ये लड़की, ये दखिनाही, अरे आओ कुल मिला आओ हाली हाली। जय करवा माई, ओम जय करवा माई, दिन भर रह्यो उपास, दिन भर रह्यो उपास, चली अब कुछ खाई, ओम जय करवा माई। अरे हे नानी हे, अरे वहरियन ताका करवा के नानी, वहरियन ताका तंची। माई वाई सब आई गई, भौजी भौजी। बहिनी गजब लोप करे हैं ये सबही तो। का जानी के करे साथे करवा चौथ मनावत हैं। आहिरे मोरे दैया, आहिरे मोरे बापा, गजब यहने नकिया कटाई लेती हैं हमार बहिनी, का करी हम? कौन हुए दहिजरा का पूत? ये हरियन मुँह घुमाए तो, देखी तो। जा हमार माई, अब्बे तहार झोंटा उचाई थे, रुका भतार काटब, अब्बे तहार करवा चौथ आज हम मनाई देई थे। ला दहिजरू का पूत, आ हया करवा चौथ मनावे तू हमरे छतिया पे हो, एक तक बड़ा दीदा तहार होई गबा। पर तू के बताई थे नानी लोग, रुका, रुका, अब्बे बुलबुली नोची तोहरे सब के हम, रुका आज। बड़ा बनवरिया तो, बड़ा ले चल के इनके सब का पेड़वत के मारे तो, वही दुआरे निरी पेड़े मा सबका बांधी दिया रसरी से, तब इनके सबका बताई थे। अरे भैया, यहाँ से भाग ले, ना तो हम बांध के मारा जावे, इज्जतियो चली जाए कुल। अरे माई, काहे इतनी रिसी ही बरत है? चुप, सब अपने अपने छते पर करवा माई पूजे आए हैं, और सब देखिहैं तो का कहिहैं, केउ देख लेइहैं तो कि उनके बिटिया बिना बियाहे गौनाए करवा चौथ मनावत यहाँ।